पता न का गन्हात है बे। कुछ तो गड़बड़ है दया, मतलब गन्हा रहा है। ए साहब, हाँ? गड़बड़ तो बड़बे की, सरवा हग देब चड्ढी में। दया? का हुआ? एक्कौ केस नाहीं आवत यार। केस का निपोरा है, हाथ हमेशा ऐसे हिला। हटाओ, हटाओ, मैं देख तोड़ दे। अरे तोहर सर है यार। सर का निपोरा है, जब देखा तब हमेशा हाथ ऐसे हिलावत रहत है। एक तो अभी ईद नाहीं आवत है, अबे का बताई हम। पता न कहाँ रहि गवा यार। अरे भगवान हो, बंद करा यार, मैं तोड़ देब सही में। ए साहेब, हमार एक केस सुलझा देबा। अरे कैसा कैसा केस आवत है यार? कैसे सुलझावे हमसे बैठे ही? लिया आवा, का केस आए तोहार, देखी सुलझा देब। ई ले कंघा। हाँ। ई ले केस। बस, यहाँ तक सुलझा दे, पकड़ा सुलझा दिए। जा यार, जा, इसको छोड़ के आओ, जा। छोड़ के आई? हाँ, जा दे, जा। अरे यार, एक तो अभी जीत परेशान के हम का बताई साहब तोहका। चल, चल। यहीं आए के, हाथ बंद कर पहले। एक तो एक दिन खुदे पकड़वाए रहता हूँ, मारपीट नहीं आवत है। हाँ। तू कितना देबू एकर सुलझावे के? 20 रुपये। 20 रुपये? हाँ। 10 ठा और बढ़ा देने, शाम तक सुलझा के दे देब तोका एके। पक्का? पक्का। देखे नहीं पावे हो। ठीक बा? केउ न देखे? हाँ। देता? दे रे। ए, रुक बा। लगा पता नहीं। बताए जिन साहब जाने? ठीक बा। भाग, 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 तुरंत भाग। ओ, छोड़ के, हाँ, छोड़ के आइए। जौन 30 रुपया पाए है ना, ओमे से 15 के हमारा हिस्सा है। 30 रुपये तू कैसे जाना है? हमार निगाह एकदम चील का नाहीं, सीधा सीधा गिद्ध वाला है। गिद्धे के दामाद है तू। तू भाई पता नहीं बुढ़ाई है ना ले। हमें कब देबा हमें से? छुट्टा हो दे देब। ई बुढ़वा पता न कहिए जाए रिटायर हो, एकर जगह हम ले लेब। हमेशा हाथ है, एक तो अभिजीतवा नाहीं आवत, का बताई, हैं? चला, कौनो केस ना मिले त अभिजीत नाहीं आए। बंद करा यार, एक है। तो है आते और हमार मूड पिरियात रहत, दिमाग के हर बार भागत हमार। अरे, मनबे ना तू, एका हम दबाए रहब। जा इंसान। अरे, अभिजीत? ए, का रे अभिजीतवा? इतना झटका मारे का जरूरत लाग रही रे? यार। हैं? मार कर यहाँ रुक पानी पोरा था। ये रे भगवान, इधर तुम्हें मार नहीं, हमें लगा रिजाइन दे कोई नौकरी थी। देखते हैं, इतना दूबर होइ गया, हड्डिये दिखात वगैरह का। तू यार, छोड़ के चला जा, बताइ देता है। एक तो केस ना आवत बे, और ऊपर तुहारी नौटंकी। एक काम कर अभिजीत और दया, अपने केस ना मिले तो आवा चला गेम खेला जाए। हाँ, लेकिन हाथ हेस ना करे के हमें, ठीक बे? नहीं। अरे राम। बैठा। बैठा, केस ना मिले तो कम से कम मिले तो रहा एक केस, निपोर दिहे तो। हम झारे होई तो पाए होई। कौन खेल होए? यह चिड़िया उड़, कौआ उड़। हाँ, हाँ, बहुत पुरान के गवाही गेम हमार से, हाँ। घरे के याद आ गया है। कौआ उड़। उड़। चिड़ई उड़। उड़। शरद का गर्लफ्रेंड उड़। वो कौन है उड़े? गर्लफ्रेंड उड़े तो कहता, उनको बताए थे। साबित करी? साबित करा। गर्लफ्रेंड का होथिन? लड़की। और लड़की का होथिन? पापा क परी। और पापा परी का करथिन? उड़त ही। हाँ। अरे माई हो, अब हिम्मत ना आवे अच्छो, अब आगे जाए नहीं पाओ। यहीं चलता ही करा। अरे राम रे, लाश। सीआईडी फोन लगाई। हेलो। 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 हे साहब, खून होइ गई बा। बंद करा यार, दिमाग का खून? हाँ, वही जहाँ सब मैदानवा करी आवत हैं। अच्छा, वही हम आवत है, हमसे आवत है। केस जबरदस्त मिला, खून होइ गई यार। अरे अपने न फिर यार बंद करा यार, नसीब में हमरे से यही अरे यार, तो हर साल पहले सुनाई था, अपने नसीब में खून ही काहे के लिखा रहत यार? हाँ यार, सही कहते हैं, चला जाना साहब, ए, चल दे, गाड़ी, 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 गाड़ी। गाड़ी में चलते हैं। साहेब। जी। का हुआ? गाड़ी निकाल। गाड़ी बे है? गाड़ी नहीं ने। गाड़ी बे है? ए, बा, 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 चला। साइकिल बा, गाड़ी में तेल भरावे पैसे ना, गाड़ी चल, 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 साइकिल से चल, साइकिल से चल। अभी ये पीछे बैठे थे, बैठे साहब, आप आई हैं। अब वहाँ था अपन है, ऐसे केरा अंदर से बैठे पे। तू ही चलाउबा का? दुनू गोड़ ये उसका एक बैठे। हाँ, ये। हथवा बंद करबे? अखियाँ चोक देबे का एकदम ये तू। अरे। ये लागत चल नहीं पाए थी। अरे। अरे, चल नहीं पाए जाना हो। अभिजीत। हाँ? ये साहब। हाँ। तेल के तू पैसे दे दे, गाड़ी इनके बा। हाँ, चल, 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 हाँ, देबे? चल, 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 चल। नहीं हो, चल, चल, चल। चल, चल, चल। साइकिल ही रहा जी का। अरे गाड़ी दुविधा में काम ही आए। अब बैठ, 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 बैठ तुरंत। अरे निकल जल्दी रे। अरे तू कहाँ रह गया रहा? कहाँ रह गया रहा? अरे राजू। यार, छोड़ दिया था। उधर, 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 उधर। छतवा कैसे उलट गई बे? हवा से। ए साहब, एका बंद करा राजू। अरे यार, तुम्हारा सर है हम। तो हमारा सर है तो ऐसे नहीं बोलत रहा बे। चला लाश देख। हाँ, पहले चला लाश देखा। देखो, ओकरे जेब में कुछ बा कि नाहीं ने। देख, देख, कुछ माल पानी लेहे बा, बहुत दिन होइ गवा मिले केस। देख, देख, तलाशी ले। तलाशी लेते काहे बढ़िया से। ये साहब, यही तो का भाई, हमें जाके पूछे उछे क्या है, क्या कुछ। हाँ, हाँ, अरे, रख दे। साहब, सुरती मिली। आहा। पैसे कौड़ी नहीं आपको, देख। कैसा, कैसा? ए, साहब, बहुत गन्हात जाना है। कैसा, कैसा गन्हौरा आदमी मर जात हैं यार, कौनो क्वालिटी वाले आदमी नाहीं मरते। साहेब, नीक मनई मरबे नाहीं करता है, असल में केहू मरता ही नाहीं है। ये हमार है। देखा, सबके हिस्सा बा, सबके हिस्सा बा। देख, अरे। ए, सुरती भाई, सुरती पहले हेर, सबूत हेर, सबूत हेर, कतौ कुछ होए। हेर। हेर, जल्दी, जल्दी, जल्दी हेर। हम तोसे एक और चीज देखत हई ने। साहेब, पता न का गन्हात है सबे। कुछ तो गड़बड़ है दया, मतलब गन्हा रहा है। ए साहेब, हाँ? गड़बड़ तो बड़बे की, सरवा हग दे चड्ढी है। कैसा लोग है, सबूत ढूंढा, सबूत ढूंढा। सबूत ढूंढ भाई। छतवा तो न पकड़बा, हम पकड़ ले रे। सरवा कुछ लैट्रिन ही हमें ले चड्ढी में कह दी है भी, बेचारा मार खात खात। अरे साहेब, साहेब। अरे साहेब, कुछ का भाई? सबूत मिला बा। सबूत मिला हो? छोड़, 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 छोड़। देखा? छी। अरे, कैसा आदमी, कुछ तो गड़बड़ बा दया। गड़बड़ तो बड़बे की है, जौन मारे बन का ने, हाँ। मार के हक भाग गबे। एक काम करा, एका लेके लैब में। हाँ। डॉक्टर भालू के, वो देखी एका है, वो बता दे तुरंत, ठीक बे? उठा, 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 उठा। ऐसे, ऐसे कहाँ से ले, ऐसे, ऐसे कहाँ से ले? अरे। अरे राजू, हटा, तोहरे साथ बस खाना बेगला साहब। हम देखत ना, ये साहब खाली रास्ता बताया। हाँ, चल, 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 चल। हाँ? कुछ तो गड़बड़ बा। गड़बड़, गड़बड़ की आगे उठा, ऐसी कम गड़बड़ ना। नीचे। चला। अरे, तोहार सर है। सर है तो का मुतबा ऐसे? हाँ। ए, साहब, यहीं रख देते ही। हाँ, यहीं रख दे, भेज देते ही साले का। हाँ, ठीक। रख दे, रख दे, रख दे, यहीं बुलाओ थे, ओके। हाँ, ठीक। सैनिटाइजर मार लेब ना, चला। यही है डॉक्टर सालुके के घर। यही देख, रिपोर्ट दे, मैं छुई देब हाथे से। अरे। ए डॉक्टर साहब, वहाँ एक बार में ना सबूत रखे हाथ गई, कातिल का है। अच्छा, ओकर देख के बताई दे, हम ऐसे कब्बे चाहे कि के मारे बे। बैठे, बैठे बताते। हाँ? कातिल के पता अब्बे हम ऐसे लगे चाहे, ठीक बे? ठीक, बैठे बता। बैठे हो, अब जात हैं, बताई, जा साहब, जा। जा। अरे, एका कुल धाई दे। जा। कातिल के पता लग गया। क्या हो? अरे गाड़ी में कीड़े काट ले सब। गाड़ी में? हाँ। मर गए थे भीना। हाँ। कुल बेकार कर दे, 40-50 हजार रुपये में। का यार साहेब, तू हाथ हिला हिला मारा पूरा कांड कर दी है। अरे यार, उम्मीद ही टूट गया। अरे, जिन रोवा, अब तो हम नौकरियो छोड़ देब, जौन हिसाब तो ई चलत है। चला। एक सोचे रहे 40-50 हजार रुपये खींच ले, जा छोड़।